अगर हमार हाथ पकड़न, कौन बुराई बाटे इनमें? ये हमार आदमी है, हमार आदमी है। तोहर आदमी है? हाँ, हमार आदमी है। हाँ, हमार आदमी है। के कहा तोहर तू आदमी है? कैसे कहा तो तोहार आदमी है? अरे, हाँ? पूरा गांव बस्ती जानत हमार आदमी है नहीं। कैसे तू काहे हमें खेल खिलावत है? नहीं, हमें शर्म का तो हम नहीं रे। अब हाथ मार। तू का करे? सरवा का बताई, कतौ काम धंधा कुछ मिलते ना बाटे। मेहरारू और गाँड़ी में डंडा पेले रहत है। सरवा करी त का करी, सरवा कतौ जाइत है। एक तो सरवा हमरे जंगरौ नाय बाटे। अब कहल करे सरवा खम्मा दे देस एक्के तोरे के, कहे भैया ये तोरा, तोहे 200 रुपया देब। अब ससुर तोरा तोरा 5 फीट का खम्मा सरवा एको बित्ता नाय तोर पाए। भाड़ में जाए, चलते हमरे नींद लागत, दुपहरिया मनाई, देखा जाई जवन होई। और राम। आज का आज देखी, बिहान के बिहान। हे देखा नदी गाड़ू के, घोड़ा बेच के सुत्ता ठानी है। मारी का ही लागे। हे! हे टिल्लू पापा। कौन रे? को तो सुतत है, हाँ? का करी, हर नादी? मतलब कमाई धमाई के ना बाटे? कमाई धमाई के ना बाटे? सब्जी बनना ना बाटे, दाल ना बाटे, तू खाली घोड़ा बेच के सुत्ता खाए के। हमरे घोड़वा का रे, कौन घोड़ा बेचे? सुतत का करे है तब तू, कमाई धमाई के ना बाटे? का पानी पीटी का दुआर में फेंक के? पानी पीटी का दुआर में फेंक के? जा पहले पैसा कमाए, हाँ, न सब्जी बनना बाटे ना, और का नाम से कि बिहान में सारी बड्डन जाए के बाटे, पैसा दा हमके। त अपने बाप से मंगाई ले। तू पकड़ के बियाह करा है, अकेले ना होता। हम ना बियाह करत रहे, तोर बाप जबरी हमार पकड़ करे रहे। तू न जाता का तोका कोरा लगे तुम का बरतिया में? का करे बोलाए रही है? का करे बोलाए रही, पकड़ लेन सारे लइया वही मल्ली मंदिर में बियाह कर देन जबरदस्ती। चुप मार के जा कमाए, जाने रहने हमसे पूरा क्यों होई ना, जा दिहाड़ी करी कतो के लेके आवा, हम कुछ ना जानी। सरवा कौने समय में, सरवा कवन नक्षत्र कवन चलत रहा, जौनी समय बर्थडे हमरे सहेली का हुआ है, जाए के बाटे हमें, पैसा वैसा लेके देबा कि नहीं? हमारो सहेलक बर्थडे हुए। तो जा कमाबा तब तो देबा। का ससुर, सोचिस दुई पूरी ही मारी अड्डे बड्डे में ना जाई। सरवा पूरी खाए के बहुत मन कहत है, लेकिन सरवा जहाँ जात उहाँ सरवा इहो तक पहिले गिफ्ट दे। गिफ्ट दा। जा पहले कमा, हाँ, नहीं तो। फटहा जूता हमें बाटे। पैसा चाहिए, हमें पैसा चाहिए, हाँ। कनवा के बेच देन रे। हाँ, कनवा के बेच दे, मेरे पापा के निशानी है, के बेच देई। इनके पापा के निशानी है। नहीं, बेच देई हम। नहीं, अड्डा बड्डा तब रहे दे, कद हमार तबीयत खराब तू है। ककर बदे बियाह करे है, हाँ? हैं? ककर बदे बियाह करे है? ककर बदे बियाह करे है? हाँ। लड़किया हुआ बदे। मारा बैला के ना सही हो जाबा, हाँ। और के बदे बियाह होत रे? ससुर, पूछते हो, एके लाज ना लागत तो का करे बियाह करे है? अरे, का कमाए बदे खर्चवा के देखी, खर्चवा के देखी, हमरा गुस्सा लागत कब निकाहे, भान बैठा है कब घूरे। तू कमाबा कि ना कमाबा? अगर ना कमाबा, त हम नैहर चल जाम, तो एक कबो जिंदगी में अइबे ना करब, बता देत हई, हाँ। नहीं, जो नहीं सरवा बियाहो नहीं दी सर। हम जाती, जाती कमाए जाती। हाँ, जा कमाए। जब देखा तब, जब देखा तब सुता ही, जैसे इनके सुते का आदत पड़ गई बाटे, कमाए धमाए ना काहे, खाली और खाए के तीनों बेला चाही। आठ रोटी सुबेरे, आठ रोटी साँझे के, चार ठो दोपहरे के। एको बेला कम ना होए, खाई दे तीन टाइम, तीनों टाइम चाहिए, और कमाई दे ना आए, नदी गाड़ू। का बताई, एक जने आज कहिए चला गएन कमाए, अबिन तक अइबो ना करेन, ना फोनवा ही करेन, ना को पैसवा ही भेजेन। हम तनी फोन लगाई ते अपनो ना लगौतेन फोन। हेलो। हेलो। का हो? फोन करे के मन ना कहते का? अरे, करे के बहुत मन कहत है, लेकिन टाइमिये ना मिलत। कौन काम तू करते, तोहे टाइम ना मिलत बाटे? ना तू पैसा भेजत है, ना तू फोन करत है, तू कौन कमाई में जाके करत है, बिजनेस करत है का? अरे, तो फोनो पे लड़त रहा थी। लड़ी ना, जब पैसा ना बाटे, हमरे सहेली के बर्थडे छूट गए, आय, और तोहर मन ना करत पैसा कौड़ी घरे भेजे अरे, तोरे 6 महीना होई भाई, तोरे बर्थडे वाली बात याद बा? काहे ना याद रही, जब जाए ना पाए, हमार सहेली हमसे रिसियाई गए। ई के मारी हम घर ना आवत है, ई के मारी ना आवत है। नदीगाड़ू हो, चुम्मर चलावा घरे। तू बलकन घरे रहे तो हम मारपीट के सुधारे रहे, तू बाहरे चला गया और बिगड़ गए है। अरे ऐसन जाना कि नाय? तू घरे आओ तो हम घरे तोहार कीचड़ काढ़ी थे, तू घरे पहले आवा, कहिया आवत है यार? चला अच्छा, एक हफ्ता में आवत है। हाँ, बहुत जल्दी तू घरे आवा, बहुत जल्दी करा। चला ठीक है, रखा। रखा था ही हम। रखा। नदीगाड़ू गहन कमाए मैं, पता नहीं बैठा है, सुता है, कदनी का हूँ जा सुता होई खटिया बिछाई के। कौनो काम काज करे के मन कहत होई, एक बेला कमात होई, दुई बेला खात होई चुप मार के खटिया बिछाई के। नदीगाड़ू। आ मामा, पहले तू घरे आ, तब तोसे बतियाई थे। आवा, ये घरे, ये अपन अब घर बाटे, लेकिन एक चीज और जान ले। हाँ। एक हमार भौजाई बा। हाँ। और जान ले, बड़ी कड़कड़ही बा, एकदम चाँव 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 करत है। हाँ। और देखबू तो लगी ऐसे मान ले हमार मेहरारू। तहार एकर कोनो मैटर उटर के ना रहा? ई बतावा, अगर हमार बियाह भरे तो फिर हम तोहसे दोबारा बियाह करब? नहीं। तब? चला ठीक बा, तो हम्मे जिन बोलिहैं, बात खतम। हाँ, और अइसन उ रहत है ना, हमरे ऊपर पूरा अधिकार जमावत है। अपन भतार देखबू तो कहबू मेहर भतार है। अब का बताई ना कि हमरे चक्कर में रहत है, तबे हमार कतौ बियाहवा ना होए दे, तबे तोहे परदेस अरे मार के इनका हम लिदवे काढ़ लेबे, तू टेंशन जिन ला। तबे तो देखा, तोहे परदेस से बियाह कइ के लइके आए, अगर यहाँ रहल होइत ना तो बियाहवा ही ना होए दे। हाँ, चला तो हम देखित है इनका ना। हाँ। हम इनकर बबरिया बीन लेबे, मुँह हम ना देब लाठी इनकरे। तनिका बोली तो एकदम निक उक के बाटे। हाँ? निक उक के बा। का बा, अब जाने दो, अब भौजाई हो, कबो हम वह नजर से देखबे ना करी ना। चला देखबो जिन किया, नाहीं त अखिया ऐसे निकाल लेबे हम। नाहीं तू अब बरोर वो बनाई दे मुड़वा के। एकदम हमें तू ना जनता, चला। टेंशन जिन ले, आवा। आवा, दिखात ना है बा भौजी। भौजी पता न कहाँ बा, ना दिखात। कैसन बहुत धीरे धीरे बोलत है हो? रुका, अच्छा बोलावत है। भौजी। जैसे घर आउते इनकर आवाजिये बंद होइ गए, चिल्लाई ना पावत है। अब तुम्हें बताए पहिले ना कि अब उ आई तो हमें एकदम अपने भतारे की ना उठुआ करत, हमरे ऊपर उ डोरा डालत है। हाँ। अब हम बोलब तो आई घर्राई के गले लगी, तो तुम्हें टेंशन होइ जाई, तू सोचबू एकर मेहरारू हो। तब धीरे धीरे बोलत है, देखी हौ कहाँ, समझू? चला ठीक बा। हाँ, अच्छा यहीं रहा, हम तई जाई ओके देखी कि हौ कहाँ। ठीक बा, जा। हाँ, नहीं तो जान तू, अबे तोहूँ आई लो पहली बार, अबे ससुर ही बवाल खड़ा होई है। चला ठीक बा, ठीक बा। रुका, हम देख के आवत है। हे दुलहिन। आ गया हो? अरे, अरे, गोड़ ओड़ जिन धरा, आज गोड़ धरबू, बिहान से लतियइबू हम्मे तू। आ गया तो गोड़ न रखी? नहीं, गोड़ जिन धरा, ई कहत रहे ना, गुस्साबू तो नहीं ना? का गुस्साबे? बैठा पहले, कैसे तू खड़ा है यार? अरे, बैठी का? अपने घरे कैसे तू बैठा तो ना है यार? दरअसल ना, एक बात ई होई, घटना घटी है रहा। एक हमार दोस्त रहा, जौन दोस्तवा हमें वहाँ जगह दे रहा, कमवा देवाए रहा, ओकर बहुत एहसान है ना। जब 50,000 रुपया दे रहा, तो जौन भेजे रहा, 50,000 रुपया दोस्तवा भेजे रहा। हम वैसे में काम धंधा ना करते रहे, हम स्टेशन पे जाए के सूतत रहे, तो हमें लइए वो अपने घरे ओरे रखे रहा। अब दोस्तवा के एक्सीडेंट होई गए, दोस्तवा हमार खतम होई गए। अरे मैया, अब का होई? अब ओकरे के मेहरारू बाटे, अब ओकरे मेहरारुआ के सदमा लग गए, सदमा लग गए। जैसे अब उ देखे से लसिया रोए सोए से ना है। मतलब दिमागी संतुलन सही ना बाटे। हाँ, डॉक्टर कहेन कैसन हउए, एके ऐसन रहा कि एके ई लगे कि तोहार मेहरारू है, एके आभास न हो, नहीं पगलाई जाई। मतलब खाली ओके दिखावटी बदे, ओकर जिंदगी बचावे बदे, ओकर आदमी के नाटक करे खुद थोड़ा सा इतना मैनेज कर लेबू। चला ठीक बा, लेकिन लगे तो ना रहे दे, वैसे बोला। अरे तो लगे हम ना जाते, तोहरे लगा सूती हूँ। अच्छा, हमरे लगा सूती हूँ? हाँ। हाँ, ठीक बा, लेकिन हम चला जा बाहरे। हाँ, लगे लगे जिन रहा। नहीं लगे न रहा। ठीक बा, बुलाई ले, कहाँ बाटी नोन? हे, आवा हो, आवा। देखा, आवा बैठा। अरे दीदी, तू ही हऊ? हाँ। और ठीक हऊ बहिनी? हाँ, ठीक है। हाँ। चला, ठीक बा। देखा तो इतनी निक के बेचारी बाटे, एकरे साथे ऐसन घटना होई है। अरे बताए ना कि पागल होई बा, एकर दिमागवा आउट होई बा। ले, नहीं तो हम का करे एकर भतार बनी, तो ही बतावा। हाँ, सही कहा थे। हाँ। जाई पानी ले आई तो का पिए बहिनी? हाँ, पानी उनी लेता बा। पियास गया हूँ? हाँ। चला ठीक बा, जात ही लावत हई। तब देखा, ये हमार घर दुआर बा, तई हमरे भौजैया से बच के रहू। यहीं में रहा था? का करी, कहाँ जाई? हम बढ़िया खूब बनवाओ घर में, हम थोड़ू रहब वहाँ अब तोहू, करकटे में। तोहू कमाऊ, हमहू कमाब, दुनो जने मिल के बनवा लेवल जाई। ठीक बा, लेकिन अपने भौजाई से मतलब मत रखा। अरे हाँ, अब तू इतनी निक बाटू, हम भौजाई से बोलब, लेकिन हाँ, भौजाई उजाई से जिन बोला। भौजैया हमार थोड़ा ना दिमकवा क्रेक बाटे ने। तई से ओके संभारे रहू। अब का हव न कि भाई अब घर परिवार एक में देखई के बाटे। हाँ। हाँ, तो दरअसल ना हमरे भइयो के चेहरवा हमसे मिलत है। हाँ। हमार भइया सऊदिया रहत हैं। और कुल मेहरारून के मन जनते हउ का आदमी भाई, अब कुछ बतावे के तो हव ना है। तो अब हमार भौजी हमें देखत है तो ओके हमरे भइया की याद आवत है। इहे के मारी उ ज्यादा हमरे ऊपर हाँ, तो ऐसा ना मन रहा है कि हमरे आदमी एक लोभाई जाए। नहीं, अरे। हाँ, हम ई देख ला, हम सब कुछ बर्दाश्त करब, ई ना बर्दाश्त कर पाइब। तो भौजी लोभा ना, हम तो ना लोभा नहीं ने। हाँ, अब खाली का हो कि ओके भैया कमी ना महसूस हो, ई बारी ओके लगत है उठ बैठ ले। हाँ। हाँ। ठीक बा। और का में? बाकी नहीं तो ना, जब तू ना रहू ना, तो भौजी घरे में रहे, हम जाई पिल्लू के घरे हम जाई सूती। अच्छा, हाँ। पिल्लू के है तहर? एक हमार पड़ोसी है। अच्छा। बाटेन तो दुश्मन है, लेकिन अंदर है, अंदर हमहू लगा रही थे। अच्छा। तो कहा एकदम यही हथवा तो, कोई तोहार हथवा इतना नरम बा। तब का, हमार हथवा नरम न रहे? तोहार तो एकदम फूले की ना, एकदम कोमल बा। हमरे भौजी क हथवा कड़ा बा। ई का करते हैं? पानी तो बदे आने कर हैं। मतलब, तू कहत रहा बीमार है, उनका दिमागी संतुलन ना सही भाई, तू का कहते कि हथवा पकड़े उनका तू? हथवा ना पकड़े रहे, जैसे ना हम बतावत रहे कि हमरे भौजी के हथवा तोहरे हथवा से, ए, नहीं। अगर हमार हाथ पकड़ लेन, कौन बुराई बाटे इनमें? ये हमार आदमी है, हमार आदमी है। हाँ, हमार आदमी है। के कहा तू कैसे कहा तो तहार आदमी है? अरे, पूरा गांव बस्ती जानत हमार आदमी है नहीं। कैसे तू काहे हमें खेल खिलावत है? हमें नहीं। नहीं, हमें शर्म कहा तो हम नहीं रे। अब हाथ नहीं रे। तू का करे? हमार जिंदगी नरक करे हो। बोले, छोड़ा, हमार जिंदगी त के हो मारे? तू भौजाई है, तोका राखे है। हाँ, तोका राखे है। बोला दो चार मनई के। हाँ, दो चार मनई का पूछा। हमसे शादी करके लाए हैं बम्बई से। लड़का है। को? हमरे दो लड़का हमार जिंदगी, हमरे जिंदगी तबाह करके रहा। छोड़ा पहले। नहीं, नहीं, छोड़ब ना, ये हमार आदमी है, छोड़ब ना हम। हमार है, हमार है। कैसे कहा तो हमार है, हमार है नी। अच्छा, तू छोड़ा यहाँ से। नहीं, तू छोड़ा। का हो? का हो बा? सच्चाई बताइबे कि ना बताइबे? सच्चाई? रुका, हम जाती पंचायत बोलाई, बैठा के लेके आवत है। हम बतावत है अब। कहाँ जात ई है? ये धरौनू मारब तार फाड़ जाए तक बोलला बहे। हमें जनता ना है। ऐसा ना, हम बताई। तू का मार, तू छोड़ा। काहे ना मारब, मार जिंदगी नरक करे है। कौन सी बीड़ी करे है मामा? ये धरू। माता जी, आप लोग कौन हो बहन जी? अरे, ये बहनी। पगला का है तुम लोग? आप लोग कौन? माई है, तोहर माई है, हम मेहरारू है। आप लोग कौन है? तहार मेहरारू है हम। कौन मेहरारू? हमारी तो शादी नहीं हुई, हम कौन है? अरे। ये हम कहाँ आ गए? ई हैया धरौना पगलाई गे बा एकदम। आप लोग कौन हैं? कौन है? ए बहनी, तू कहाँ से आए हऊ? बम्बई से आए है। बम्बई से आए बहनी, हमरे दू लड़का हैं जानू, ई बहुत छिनरा हउए, जंगल चोर हउए। माता जी, आप लोग क्यों मार रही हैं हमको? अपन जिंदगी बनाए ला। हमरे तो लड़का न, लड़का लेके कहाँ जे हम जात है, सराप देत है, तू कभी ना सुखी रहबे। आप कौन है, क्यों सराप दे रही हैं? आप लोग हमको मार क्यों रही हैं माता जी? माता जी, अरे, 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 अरे। माता जी, भुलाई गया है कि नानी भी एक ले चला आया है, केकरे भी लेके आया है यार? आप कौन है माता जी? हमको कौन है? कौन है? कौन है? कुछ कौन है? चीजत ना है के है, नदी गाड़ू, ई मर जा तू। अरे। करके चला जा। तो जना कैसो बचे त सही। अब्बे हम याददाश्त खोवे के नाटक न करे होइत, एन्ने के माता जी न कहे होइत, एन्ने त अब्बे हम ही चाँप के मुँहाई दिए होती। अब का करे, हम माता जी, माता जी, बहिन जी, बहिन जी करब, इहो पागल होइ गया हो। तब कौनो एन्ने अपनों में न लड़िहैं, अपने में लड़िहैं, हमसे त न लड़िहैं। और रात बिरात रही त पागल के नौटंकी करत कि पहुँची आल करब। कवन टेंशन बा?